लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हे बिट्टी क पापा, ला ढोंढा खा ले। कहाँ से आई है? हमरे नैहरे से खिचड़ी आई है। अच्छा। इतनी खुशी। बैगन। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। अरे हे बिट्टी क मम्मी। का हुआ है? कहत ही दिवलिया में जौन बमवा पड़कवा लिया रहे, बचा बा एक्कौ? बम पड़ाका? का करबा बम पड़ाका? अरे ये ढुड़िया ढोंढवा जौन तोहरे नैहरो से आए, फोरत है, फुटत ना भी फोरी। अरे बाबा! हमें दे। अपने पैसे के ले आवा होए ना, अब हमरे नैहरे से आइबे त बहुत फदियावत हा। देब ना खाबी दे तोको, जा।